भौजी, बड़ा टाइम होइ गवा हो, अबे अम्मा बाऊ अउबे नाहीं किहेन। अब बनवारी भैया चला गएन सबेरहा स्टेशन पे लेवइ, लेकिन अबे आएन नाहीं, पता नहीं कहाँ रहि गएन। अरे गुठला बहिनी, जनतू नाहीं का अपने भैया के आदत, या तो सबेरहा से निकल गएन, कतौ मिल गई हुई चार ठे मेहरारू हुई, मेहराई लगा हुई दहिजरू पुतौ, मेहराई ओहराई लेही तब जइहीं। और स्टेशन पे अम्मा बाऊ आए के जोहत होई कि अबे हमार बेटउआ आए, अबे आए। बड़की जीजी, आइ गइन दुनो दलिद्रिये, चोट्टिनिये, भतार काटिन। इन्हन हमरे जले पे नमक छिड़के आवत हिन, हमार मजा ले आवत हिन। आवा, भतार काटो लोगी, आवत जा। अरे बड़की जीजी, दुनो नंद भौजाई बहरवा खड़ी होइके का करत हऊ? रसमलाई खाई के बहरवा खड़ी होइके भतार काटो, तू खाबू? ला खाई ले। आय, रसमलाई? कहाँ बा बड़की जीजी रसमलाई? हमें तो नाहीं देखात बा कतौ। सबेरहा हम सब मिली रहे का, तो मजाक करे ना। अरे बड़की जीजी, का होइ गया? काहे इतना गुस्से में बाहू सवेरे सवेरे? ऐसा ना ललका भौजी, आज अम्मा पप्पा आवत हन, तो उहे भैया गएन स्टेशन पे लेवइ, तो अबे आएन ना, बहुत टाइम होइ गवा। उही के मारे भौजी थोड़ा दिमाग डिस्टर्ब बा है। अरे मोटका भैंसियो है, हाथी नन्ननऊ, सास ससुरे आवत हन, अब इनका कचौड़ी अस गाल पचक जाए। हाँ, जौन बहुत रसगुल्ला छेना खात हन, खियावत हन ना, तब पता चले। उही मारे कुल गुस्सा हमरे पे उतारत हन, मोटका ना भैंसी। अरे हमार मोटकी पतोहिया, हम आइ गए। महतारी नमस्ते। खुश रहा बच्चा, खुश रहा। इनकर देखा, इनकर, हमरे मोटकना पतोहा के, उन्हन पहुँचते मान पैलगी नमस्ते कई भइन, और ये खड़ी हइन हाथी अस ऐसे, न पैलगी करत हइन, न गोड़ छुअत हइन, हैं? इन्हें कुल सिखावे पढ़ावे परत है, इतना उमर होइ गवा है, कौनो पैसा ज्ञान नाहीं बेको। आई देखत जात है भैया बहिनी दीदी लोग, पहुँचते बुढ़ंची हमें बिसेड़ी सुनावे लाग, ऐसे, ऐसे जब तक रहे ना तब तक हमें भूजे खाए, हाँ, चूस मारे हमार खूनवा एकदम। गोड़ धरत है अम्मा। खुश रहो मोटकी, सदा सुहागिन रहो, चौदह चार बनी रहो ऐसे हमेशा। ई हूड़ा यस मूड़ हमरे मुँहे पर रख दिहे बाटे। हटाओ रे मोटकी, अपन मुड़वा हटाओ जल्दी। गोड़ धरत है बाबूजी। खुश रहा बच्चा हमार पतोहा, खा पी ऐसे मस्त रहा, स्वस्थ रहा, चौदह चार बनी रहा ऐसे हाथी नंदन की नैया। अरे बाप रे बाप, बुढ़ाई दाई बुढ़वा सठियाई गवा बाटे, बोले के तमीज नाई बहाए। देखा तो बहिनी दीदी लोग, बुढ़वा हमके कैसे कहा था, कहा चौदह चार बनी रहे ऐसे। अम्मा बाबूजी नमस्ते। खुश रहा, खुश रहा हमार बच्चा। और अम्मा बाबूजी, कौनो दिक्कत परेशानी तो नाई भई आवे में? काव चाहत रहते कि हम सब अच्छे से नहीं आई, हैं? और तोहर अखिया दीदवा फूट गवा बा का? सामने खड़ा है, हम सब नहीं देखात बाटे कि अच्छे से है कि नहीं? हे ललका जीजी, पहुँचते मान महतारी मोटकना के गियर में ले लीन हो, गियर में। अब तो महतारी आई हिन, जल्दी जइही ना। हाँ, तो रोज इनकर खबर लेही, रोज कचूमर इनका बहरियाए। हमें तो बड़ा मजा आवत है जब महतारी मोटकना के डांटत हिन। ते ललका जीजी, सुबह काम धंधा कही के आवा जाए, मजा लेवा जाए। ऐ हाँ रे, दखिनाही सही कहत है। जल्दी जल्दी सुबेरे काम धंधा कई के आवे के, आपन सब एक समइयो पास होइ जाए, रची मनोरंजन होइ जाए। हाँ, मोटकना कचूमर अब बहरियाए। हे मोटकी भैंसिया, तोरे देखात नाई बाटे रे, हम बेगवा लइके खड़ा है कि उतरवाई देई? हे झिनकुआ के बप्पा, हमार देह जारा भर मत, एके बताई देत हई। बैग लइके आई हन, हुड़िया से खड़ा हन, इनाई के उतार के धई देई। हमहीं उतारब तबे उतरे बैग, हम ना उतरवाऊ, उतारा आपन उही। हे मोटकी हे, ते हमरे बेटवा के डांटत है रे? अब बतावल राम के मन, हम ही खड़ी है और हमरे बेटवा के डांटत है। न रहे तब तक ते मरतो होबे हमरे बेटवा के। अब हम आए ही, अब जल्दी जाब ना 2-4 महीना के पहले, और तोहे दुरुस्त कइ देबे, जवन तू बहुत टेढ़ बाहू ना, तोहे सुधार देब। अब बतावला हमरे सामने हमरे बेटवा के डांटत फटकारत बाटिन हो। हे अम्मा, भौजी के मत डांट, भौजी बहुत अच्छी बाटिन। जब से सुने हैं हमार अम्मा बाऊ आवत हन, मेर मेर के कुल पकवान खाना पीना बनाए हैं, चाय पानी व्यवस्था करे हैं, तो गुस्सा मत कर। चला अंदर, चला पानी वानी पिया खा। अब चलबे अंदरवा हमें लियाए के रे मोटकी, कि भांगू रेस मुंह बनाए खड़ी रहबे, हैं? इतना दूर से हम सफर कई के आई, हमके भूख पियास लगा बा है, चल हमें खाना पीना दे, हमार गोड़ हाथ पिराता है, हमार मालिश कर दे, रची दबाई दे। हे हमार मोटकी पतोहिया, अब ऐसे मुंह बनाए के मत खड़ी रहो, चल हमरे बड़ा जोर भूख लाग बा है, चल, चल खाना पीना दे, खाई पी। तई तो अपने बुढ़िया का आदत जनबे करत है, तू ऐसे बटबे की ही। चल, चल सफर कई के आई, चाय पानी दे, खाई पी, चल। और तोरे हाथ का हमें बहुत दिन होइ गए खाए पिए, तो इतना बढ़िया खाना पीना बनावत है चटाकेदार। हाँ, मुंह में पानी आ जात है। चल, चल, चल पतोहिया, चल। हाँ बाबूजी, हाँ, चला, चला। बढ़िया, बढ़िया मेर मेर का पकवान बनाए ही। जैसे हम सुने हैं कि हमार अम्मा बाबूजी आवत हैं, खुशी खुशी हम सवेरे उठ के कुल बनाए ही। चला, चला बाबूजी, खाए ले, चला। हे बड़की जिज्जी, अब चलते हैं, हमने तनी अपने बूढ़ी बूढ़ा खाना पीना दे दे, खाए पी ले, हाँ? और कोनो जरूरत हो तो संकोचाओ मत, एक फोन घुमाओ और हम चली आओ। हाँ हमार बड़की जिज्जी, हमहू चली थे, अगर कोनो काम रहे तो तुरंते बुलाओ, हम तुरंते चली आओ। ठीक बा हमार बड़की जिज्जी? हाँ, हाँ, ठीक बा ललका दखिना, ठीक बा, जा। अरे मोटकना, तू न बोलाबू तबो हमें आउब। हमें बड़ा सुकून मिलत है जब तोहे डांट फटकार मिलत है, चार बात सब सुनावत हैं। हाँ, हम तो रोज मजा लेवे आउब। अरे दखिनाही, जब आवे लागे तो हमहू के लिए आए, आओ तनी हमहू देखब, मनोरंजन होई, टाइम पास होई। हाँ, हाँ, ललका जीजी, काहे नाई? जब आउब तो तोहू के लियाई आउब। हाँ, मोटकना के अब ऐसे डांट फटकार मिले, जय दिन महतारी रही, मजा आए। तनी रची महतारी से लाई लुकड़ी लगावा जाए, मोटकना खिला तनी कान भरा जाए। चल दखिनही, चल, चल, बिहान फिर आवे के। चला अम्मा बाबूजी, चला, चला, चला खा पिया।